आजु करनिया बाबुला तुहरी नगरी, भोरावे विदियासियन के साथ जी। आजु करनिया बाबुला तुहरी नगरी, भोरावे विदियासियन के साथ जी। आजु करनिया बाबुला तुहरी नगरी, भोरावे विदियासियन के साथ जी। दूधवा पियायन कंचन रे उ बियटी, चलिउ परदियासियन के साथ मा। दूधवा पियायन कंचन रे उ बियटी, चलिउ परदियासियन के साथ मा। मैया के गोदिया दुर्लभ हुई जइहैं, छुटी जइहैं गौआ के लोग जी। मैया के गोदिया दुर्लभ हुई जइहैं, छुटी जइहैं गौआ के लोग जी। मैया के गोदिया दुर्लभ हुई जइहैं, छुटी जइहैं गौआ के लोग जी। उहै बिरनवा पहुना बनी जइहैं, भौजी के अमर सुहाग जी। उहै बिरनवा पहुना बनी जइहैं, भौजी के अमर सुहाग जी। उहै बिरनवा पहुना बनी जइहैं, भौजी के अमर सुहाग जी। जाए रहा बूढ़ा, जाए रहा, तुहका ले हम केतना समझाई, केतना ले डांटी, केतना ले गासी, कहे नहा कि जबले बिटिया के विदाई नाई होइ जाती है घर मा महकी, तबले ऐसन दुखित गाना नाई गावे के चाही। आँय? अरे जह दिन तिलक चढ़ जाई लड़की के हाथे से, वह दिन ई गाना गौती त ठीका लागत। आजु ऐसे अपना दिल दुखी किहे है, बिटियो का दिल दुखी किहे है, तो ये हमें का मिलती है बूढ़ा? आँय? का मिलती है? त ऐसन कुछ करब कि बिटिया अभी खुशी मा रहै। जानत ही कि जब ओका ससुरारी मा जाए के होई, तब ओका रोते बीती, हंसे के जिंदगी नाई आई कि हंसे के जिंदगी आ जाए बूढ़ा। तब आजु ऐसे ना रवाओ बिटिया के। अरे दुलहिन, जनते नाई, हमरे करेजा के टुकड़ा हुए, हमरे करेजा के टुकड़ा हुए, हमरे आँखी के पुतरी हुए हमार बिटिया। हम वका जब ले सियान नाई भई है, तब ले वका हम चूल्हा नाई पकड़ायन है। हम कहन कि ई ना हुए कहूँ ऐठी जाए आजु ऐसे, तहाँ ससुरारी मा जाए एक बार खैका बनाई के ना खियाए पावे। यही के लिए अखा हम पूरी काम किहन है, इतना हम दुलार राखेन है, इतना दुलार किहन है कि दादा बिटिया हमारी ना हुए जिंदगी भर ऐसे रोते रह जाए। दूसरे के घर मा सास ससुर केहू के कदरे नहीं करत हैं। यह आयन है, इतना दिन बीत गई रहा, लेकिन यही बूढ़ा रहत रहीन, अखिया मुन के चली आवत रहीन, चली जात रहीन, वही खटियावा पर पिहकता रह जात रहन है। तने कहा ये दहिजरी पुतवा वाला बिटियावा, दलिद्दरवा बिटियावा, अबहीं ले खानवा बनाए के ना दी है से, हैं? ये ऐसे गरिया दियत रही बहिनी, ऐसे गरिया दियत रही। जाए रहा बूढ़ा, ई कुल बतिया सोच सोच के तू और एकदम पगलान जाते हो, और पगलान जाते हो, वही मा अपना पगलान हो, और बिटियावा के पगलुआए है। हाँ, हम यही लेखा तोहरे घर बराबर आवा जावा करी तहन कि यही से बिटिया ना पगलाए पावे, लेकिन तू एकदम से पगलवाए दिहिउ है। अरे दुलहिन, नाई जानती हूँ, आठे दिना केर बतिया है, आठवें दिना हमार बिटियावा हमरी घर से निकर जाई। आय, केकर हम रहिया जोहब, केकर हम दिनों रतिया बलाइब? बताओ हमें, या के आँखी के लुकड़ी रहीन, चार भैया के बीच, चार भैया के बीच मा रही। आय, आज उन्हें इतना दुखा हुई, देखेन है कि उनके बप्पा इतना बड़ा आदमी घर नहीं देख के किहिन है, कितना बड़ा आदमी घर हुए, जहाँ देखा हुआ फूसै, फूसै फूस बना है, यक्कौ पक्की घर नाई है कि यक्कौ पक्की घर हुए। हम गयन है चौरौधा मा देखी आयन है, तो बताओ आखिर हमार बच्चा कैसे, कैसे वही घर मा गुजारिश करी हैं? देखा बूढ़ा, आपन दिल आ बिटिया का दिल दुखी ना करव। जवन हुई, जवन मूड़े पर परी, तवन अंगवे के परी, समझियो? वह हमरे का दिहिन है बूढ़ा, आय? का दिहिन है? लेकिन देखो, एक ठो वह लुगरी पहिर के हम पूरा उम्र बिताए दिहन है। और देखिउ है हमें लुगरी पहिरत के? आय, बताओ हमें, कैसे जाई हम आपन दुख रोवे? रोवे लायक के हई? उ तो हइये है दुलहिन, उ तो हइये है, लेकिन यह है कि चोरी लुका चोरौधा धरे रहती है, मर्दा लाई के तुहें दइ दियत है, और वही में तू आपन नैहर सासुर बिताइ लियत हिउ। आय, और बिटियावा के जब मर्दव ना एतना चाही मानी मोहाई, तो कहाँ से बिटियावा हमार पाई जाई? जाए रहा अम्मा, तू वह बतिया घूम घूम के ढुआवत हिउ, घूम घूम के ढुआवत हिउ, जैसे कहा है लपटा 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 रटा करब, तब ऐसे तू रटते रहि जात हिउ। कहन तनी सबर राखब, कुल धीरज मा होइ जाई, लेकिन तू मानत नाई हिउ, हैं? हमें रोके लगही सुताली है अम्मा। यहाँ देखा, देखा कैसन जिंदगी जियत हिन। इनका जिंदगी है ऐस का, ऐस का जिंदगी है इनका। हाँ, काहे नहीं ऐस का जिंदगी है? मरद है तो दारू पी के बेवड़ात रहती है, आधी रात पछिलहरा आई के घर मा घुसर जाती है, आ यह लंग वह लंग ढुरकत ही, इनके दुआरी उनके दुआरी, पता काहे नहीं ऐस के जिंदगी है इनका। हमें रोके लगही सुताली है अम्मा, बेटा राउर पी के रोजे करेले डरामा। हमें रोके लगही सुताली है अम्मा, बेटा राउर पी के रोजे करेले डरामा। आ तू हरजइनिया, अरे पी के आवत है, ओका खाई का पानी दइ दिया, आपन बिछौना भी लगाइ दिया और सूत जाए चारपाई पा, हैं? और इससे ज्यादा कवन वसे लाभ लिया, असत लिए का है? जब हम ई खाई का पानी नाहीं चढ़ाए के गएन है गैस पा, त के चढ़ाइस है, के चढ़ाइस है? हम उनका दहिजरी पुतऊ का खाना बनाए के खियाइब, खाना बनाए के लिलाइब? आय, बताओ हमें। वहाँ हई देखा, हई देखा, बिरयानी, पनीर, पनीर के तरकारी बनावत हिन, पनीर के तरकारी बना बनाए के खियाई हैं। का हो बूढ़ा, तू काहे खातिर अपने बेटवा का पगलवाए डारत हियो, हैं? दिनों रात खाली वसे वह कटहर रखवावत हियो, ओकरे बाद मा राती मा दारू पी के आवत है, सुबेरे बनाई कर बिरयानी खियावत हियो। दिन पर दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा नशा, छोड़िहैं कि ना। दिन पर दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा नशा, छोड़िहैं कि ना। दिन पर दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा नशा, छोड़िहैं कि ना। उनके फिकिरिए भइली सूखल बतासा नशा, छोड़िहैं कि ना। उनके फिकिरिए भइली सूखल बतासा नशा, छोड़िहैं कि ना। उनके फिकिरिए भइली सूखल बतासा नशा, छोड़िहैं कि ना। दिन पर दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा नशा, छोड़िहैं कि ना। दिन पर दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा नशा, छोड़िहैं कि ना। सुन लियो कनवा खोल के बूढ़ा, अगर जो कहूँ अजवे राती मा दारू पी के आइन, त उनका वही घर मा मंगवाएन है बढ़ई से कहि के सोटा, और वही सोटा से खप हुरहर हुरहर के मारब, खप हुरहरब वही घर ही मा। के दहिजरी पुतऊ भतार काटो, बचावे के किनारे नाहीं आई हैं कि के बचावे के किनारे आइ जाई, नहीं तो यही जुनिया, यही जुनिया अपने लड़िका का बगिया मा जाए के समझाइ दियो कि दारू पी के अइहैं ना आज, समझियो, नहीं तो आज बहुत बड़ा हंगामा खड़ा करब। अरे बाप रे दादा, अइसन धमकी दियत ही तोहार पतोहिया, केहू का सटियावत नाई ही का? लागत है बड़ी हरहट, बड़ी मर्दाना ही बाप, नैहरे के बदमाश बच्चलन ही। हाँ दुलहिन, अरे बहुत हरहट ही दादा, बहुत हरहट ही। जवन ओकरी मना मा आवत है, वतने ले करत ही, वसे अगवही नाई करत ही कि वसे अगवही कइ लिहे। अच्छा चलो, कम से कम दुनहा जनमा झगड़ा होइ जाई, त हमरो वही मा चांस लाग जाई। आज तक कटहरे के तरकारी हम खप भुजुए बनाई के खाबै, भुजुए बनाई के खाबै। उ गई छटकला मारे, अब बूढ़ा बैठ के मशीन चलावत हिन। हाँ, तब अब चली सन हम चोरी करै। ले अब अम्मा, ये बूढ़ा, हले खनवा खाए लियो, आ थरियावा यहीं बगलिया मा रखे रहो। अब हम तनी घूम टहर के आई थन डबरिया से, तो अपन नाई हले जावा थरियावा धोए माज देबै। बच्चा अभी फुर्सतिया नाई है, यह कहना है कि ना है थोड़े निकाल दे कपड़वा सी के, तो वहीं नाई है पेड़वा के तरा धइ दियो, फुलवा के पेड़वा देखत हियो, वहीं फुलवा के पेड़वा के तरा धइ दियो। अब हम खाए ली से तनी टाइम पाई तहन तब। चलन भैया हम अपने कामे, अब हमार त काम बनिए जाई। कम से कम यहू बहाना घर मा झगड़ा लगाए दिहन है, चोरी करे त दाँव मिल जाई। दाँव नाई मिलत रहा, एतना हम चारा लगावत रहन है, लेकिन चारा नाई चलत रही हमार। आज हमार ये चारा चलि गवा है। एतना कटहरिया फरी है पेड़वा मा, एतना कटहरिया फरी है, कुल बिलाई जाई त 10,000 रुपया से कम नाई मिली कि 10,000 रुपया से कम मिली जाए। अरे ओ बनवारी भैया, बनवारी भैया हो, बनवारी भैया। अरे बड़की भौजी, तू हियाँ, ये कैसे हो अचके मा? कैसे अचके मा आइ गई है बड़की भौजी? अरे बनवारी भैया, अब हम तुमसे का बताई, का बताई बनवारी भैया, वहाँ से दौड़त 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 हमार पेटवा एकदम से पिराए लाग, एकदम से हमार पेटवा पिराए लाग। तोहार मेहरिया और तोहार महतरिया दोनहा मिली ऐसन कर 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 बाजत ही वहीं घरा ना, और बूढ़ा ऐसन बिलिख बिलिख के रोवत ही कि उनके असुइया बंदे नहीं होती है। एतना आँस गिरत है उनके अखिया से कि अब पूछो ना। जाए के देखो दादा, का होई गवा है तोहरे माई के। आय, मेहरी तोहर ओतने गरियावत हिन, किट किट के तुहू के गरियावत ही, बूढ़ा के गरियावत ही। तब अपन आए है जाए के घर समझौता कर दियाओ कि आखिर काहे खातिर गारी दियत ही। का पैनवा नाई देखाती है, क्या का पैना देखाए? पैनवा तोरे ली तब जाई। आज पैनवा, पैनवा उनका मारी हम पैनहर देई। यही रोके में है कि हमरी महतारी से झगड़ा ना किहा कर, झगड़ा ना किहा कर। लेकिन ई मानत रही हमार बिपतही महतारी। आ ई पहिले बाप जवनिया में मरि गवा, ओकरे बाद में जब से ई आई है, जब से हमरे महतारी कर करेजा खाई है, आज इनका हम मारब, वहीं अधुआ खजइहैं, अधुआ खजइहैं, एतना जान लिया है। हाँ, बहुत कचुआई दीहिन है, बहुत नकुनंता मकाई दीहिन है। हे बनवारी भैया, हे देखो, हमरी बारे मा ना कुछ कहो, हमरी बारे मा ना कुछ कहो, नहीं तो तोहार मेहरिया तो जवन ही दादा, बहुत बहुत जबानी के चोख ही, जेका पावत ही लटर लटर वका गरियावत ही। वही हम डांटेन है, बूढ़ा का भूखा बैठाए रही है, लइके गए नहा खइका दिया खातिर, तो देखेन तो भर भर गरियावे लाग। वहाँ से खइका धई के हम भागेन है कि दादा बगियावा मा होइहैं कटहरिया केर, तो नाहीं है जाई उनके कनवा भनके डार देई, तो उहे भागेन है बनवारी भैया, उहे भागेन है। और जल्दी जाओ, नहीं तो ई न होए कहूँ खुनवा खच्चड़ होइ जाए, खुनवा खच्चड़ होइ जाए तो बड़ी बुराई होई दादा, वही मा हॉस्पिटलवो मा जाही परी। अरे बड़की भौजी, तू कैसा सब बोलती हो? हॉस्पिटल नहीं, हॉस्पिटल है, हॉस्पिटल कहा जाती है, लेकिन तू वही मा और घचबचाए जाते है यू। उ का है ना बनवारी भैया, जानते हो कि जल्दीबाजी मा कौनो जबनिया नाही जल्दी निकरती है, वही मा लड़बड़ाए जाती है। और जानते हो कि जब दतवा झर जाती है, उरा तो बोलिया नाही डरियाता है कि बढ़िया से फरियाई जाए बोलिया, तो यही लेखा बोलिया नाही फरियान है। लिया भैया बाबू बहिनी, बनवारी का तो हम घरे भगाए दिहन है, अब हमार चारा चली गवा है। कवन तूरी कुलवरियन त वैसे महका महका देखाती है, त कवन तूरी हमरे त देखे में बड़ी लालिच लागती है। हुआरियन कुल महका महका देखाती है, त नहीं है लाई एक ठो यही महकी महकवा जवन है वह तूर ले आई, ओकरे बाद में चार जून त बनाई के खइबे करब। कहाँ कई मुर्गी के परानी हन हमरे, केहू आवत त नहीं है। बगियावा के पतिया पता नहीं काहे खुर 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 होती है, लागती है कि वह जवन है पेड़वा पा मुसवे नहीं रहती हैं, वहाँ रही हुए खुर खुर आवती हैं पतवा, केहू नहीं आई। यही कहे ना कि बगिया छोड़ के ना आयो, बगिया छोड़ के ना आयो, नहीं तो कन्हिया टूट जाई। लेकिन ये मानी नहीं रहा कि मानी जाए। आय, आखिर लागत है कि केहू कटहरिया के पेड़वा पा है। चली तनी बढ़ के तो चली। अरे बाप रे दादा, अब तो गई भैंसिया पानी मा। कटहर चोरावत के हम्मे फल बहुत मीठ मिली, काहे कि यक्के बज जाती नहीं दादा रे बाप। अरे, किया हुआ है हो? हाँ? ई किया हुआ है कटहरवा के पेड़वा पे? किया हुआ है? तन नीचवा आओ तो उतर के नीचवा आओ, मने देखो कैसे लसी ही। अहि रे हमार बपई, मारे तू हमार कटहरवा भर सत्यानाश कई दिहियो। हाँ? आगे आग लगाई के पिछुआरे बुतावे चलत हियो। ई किया कहिस रहा भला बने? हाँ? किया कहिस रहा? और तू मारी भैया किया कहे तीन तीन कटहर तूड़ी है? हाँ? चलो हम यही लागे बूढ़ा के लगे लइके चली थन। तोहार किया इतना हिम्मत कैसे परा? हाँ? कैसे हिम्मत परा? हे ललकी, बहुत खाए के मन कहत रहा कटहरवा, यही के नाता हम तोरे बगियावा में चोरी किहन है, तोरे बगियावा में ही नाता चोरी किहन है, नहीं तो हम चोरी नहीं करीते कि चोरी कइ आई। देखा भाई, मीठ मीठ ना बोलाओ, हमरे आगे मिठाई सफाई तिताई नाई चली। चलो जवन फर फैसला करे के होई, जवन अबे बूढ़ा वही तोहार फर फैसला कइ दिया है, इतना जान लिहो। किया कहिस रहा, एक तो देखियो कि हमरे सास पतोहे में झगड़ा बाझी है, और दूसरे तू आई हो हमरे बगिया में, हमरे पचन का कन्हिया तूरत ही। एक पैसा के हमन के कौनो ओर से आढ़त नाई है कि कौनो ओर से आढ़त हुए, दूसरे तू सारा कटहर हमार चोराए चोराए तूर के लेके जात ही, हैं? तुहका चोरी के फल बहुत मीठ देवाइब, इतना जान लिहो। मुँह मा डंडा पहिलवे ना तोहरे खोसाइब, त फिर कहेउ का कि ललकी का कहिस रहा, समझियो? अब त हम्मे समनिया जाहे के परी, समनिया अब त जाहे के परी दादा, अब त जवन बनी जवन हमार बनाई दे ई बुढ़िया। मानी नाई कि मानी जाए, जतना अम्मा अम्मा कहि के हम बोलत रहन है, उतने त आज हमारी इज्जतिया भर बिगाड़ देई। देखा था बाबू भैया बहिनी लोग, तोहरे पचन देखाओ, देखाओ, हमरे मर्दे का पठाई दिहिस है, ओकर बाद में आई ही सारी के सारी कटहर तूर के, ओकर बाद में उठाई के लइके जात ही, आय, अपने बिटिया दमादे के देई, के करे इतनी कटहरिया? अरे नाही दुलहिन, ऐसा ना कहा, बिटिया दमादे खातिर नाई तूरेन है, अपना बनावे खाए खातिर तूरेन रहा दादा, अपना बनावे खाए खातिर। हाँ तो चला, चला अबे बूढ़ा तुमका खूब जम के खिया दिहैं कटहर, बहुत कटहर खातिर लब लब करत हिउ। चला। या बूढ़ा, बूढ़ा हो, बूढ़ा। का हुआ दुलहिन, ई का घरा में बैठा हई? का हुआ बतावा? बतावे के नाई है, हई देखो, हई देखो, केतना कटहर तूर के बहराए दिहिन है, हैं? मटका ना, देखो, देखो आवा। का कहत हिस? पूरी कटहरा तूर के बहराए दिहे है मोटकनी। आज उनका हम एतना भारी सजा देबै कि दुनिया के ऐसन कौनो चोर डकैत नाई पाया होई। पकड़ के यही लंग लइके आओ, लइके आओ यही लंग त दिया खे। कहाँ गवा रे ललकी? कहाँ गवा बनवरिया? आय, बलावा का। यन्हे चोरी के फली ऐसन मीठ देवाइब, ऐसन मीठ देवाइब कि ओकर कौनो लियाज लिहाज नाई रह जाई, कि लाज लिहाज रह जाए। कब्बो जिंदगानी में चोरी करबे ना करई। अहि रे हमार बापाई, ई तो मारिन ही पूरी पेड़वा के कटहरवा तूर के धई दिहिन ही मटकाना। आय? बताओ, या बूढ़ा, बूढ़ा हो, इनका इतना कड़ी से कड़ी, इतना कड़ी से कड़ी सजा दियो कि ये फिर जिंदगानी में, अपने जिंदगानी में चोरी ना करई। ए ललकी, ललकी रे, ललकी। हाँ अम्मा, बताओ। देख ललकी, जबले बनवरिया नाई आवत है, जबले नाई आवत है, जब से देखो है जौन अमवा के पेड़वा कटाए नाई रहे, त वही वहाँ की चैलवा चीर के और ले आओ, तनी यही सुलगाओ त उनका यही अगिए में हम भूजब, इनका हम भूज के तब्बे रहब। इतना जाने लिहे ये भतार काटा बहुत चोरी करे में इनके लभा लागी है, बहुत चोरी करे में इनका लभा लागी है। हे अम्मा, कहा तो तोहर हथवा धैली, तुहे गोड़वा गिराई देई। हमें झूठे ना बदनाम करा, जवन डाड़ी अवसान लिए खोए तुहे, तब तू डाड़ी अवसान ले लिया अम्मा, हमार गोड़वा धैलिया, हाँ, हमरे हथवा जोड़ लिया, लेकिन हम चोरिया नाई करे गए ना, वही गए ना, बड़े जने का बलावे, कहन कि ना है बनवारी का बलाए दी, नहीं तो दुनहा जनी वही में मार मिटी जाबो। तब देखें त लाली चो लाग गवा रहा है अम्मा, इनका खातिर इतना बड़ सजा ना दिया, इतना बड़ सजा ना दिया अम्मा। ऐसे ही माने वाले नाई हैं कि माने वाले हम। खबरदार, कम से कम जवन मेहरारू अगर मिल जाई हमरे बाग बगीचा मा, वका हम कड़ी से कड़ी सजा ना देवाई दी, त बताओ कि आखिर हमार नाम बनवारी कैसे? आय? बताओ हमें। अहि रे हमार बप्पई, यही मा आए के बड़े जने पहुँच गए। अब त मामिला गंभीरी मा होई जाई, गंभीरी मा होई जाई मामिला। देख, अपने घर के मनई का बलाओ, अपने घर के मर्दन का बलाओ, फोन लगाई के कह दे आवे हियाँ, हियाँ आवे। देखा, यक यक मिला के लइके गिड़ासा हम काट ना देहन, त हमारा नाम कंठाही बूढ़ा नाई। इतना जान लिहो, बहुत चोरी करे के नीक लागत है दहिजरी पुतवा वाला, गोह गोबर खाबो, हैं? बताओ हमें, बहुत नीक लागत है कटहर खाबो, कटहर। हे अम्मा, जवन तुहे कहे के हुए, गरियावे के हुए, जवन तू बोल लियो, गरिया लियो, लेकिन हमरे घरा फोनवा ना मिलाओ, हमरे घरा फोनवा ना मिलाओ। एक से नहीं 72 मरतबा हमार गोड़वा धइ लियो, एक नहीं 1000 मरतबा हमरे समनवा हथवा जोड़ लियो, लेकिन हमरे घरा फोनवा ना मिलाओ अम्मा, हमरे घरा फोनवा ना मिलाओ। ए छोटकी अम्मा, छोटकी अम्मा हो, जब एतना चिरौरी करत ही मने देखा कई कई पाती के आस गिरत है। देखा, तो नहीं है एक मरतबा माफी दे दिया, माफी दे दिया। अरे कटहर चोरी करे के फल वन्हे मिल गवा है, वन्हे मिल गवा है। अब इंसान होइहैं त कब्बो चोरी करे नाई जइहैं कि कब्बो चोरी करे जाए। अरे दखिनहा, तू जानतिउ नाई, जैसे कहावत कहा है कि इलत होई त धोए छूटी, लेकिन ई आदत नाही छूटी। केतना ले छोड़ैबो त छूटे के मानिक नाई है कि छूटे के मानिक हुए। अरे नाही, नाही ललका बहिनी, कब्बो, कब्बो सपना मा नाई हम चोरी करब। नाई रही हम जबान बिटोर लेबै, लेकिन चोरी नाई करे जाबै कि चोरी कइ लेई। अब की बार हमें माफ कइ दियो, हमें अब की बार छुटकारा दइ दियो। चोरी करे के फल हमें मिल गवा है, अब हम चोरी नाई करब। कहो तो हम गोड़वा धरवाई लेई। आए कंठाही बूढ़ा, धइ लियो हमार गोड़वा, जोर लियो हमरे हथवा, हमरे अखिया के समनवा हथवा। हाँ। उ तो अपने करे के सजा पाई गई ही, लेकिन यह है कि एक बार खाए के बनाए के हरजे गरजे मा दइ दियत ही, त इतना बड़ सजा वका दइ दिहन है। अब यसे बड़ा सजा देब नाहीं ठीक परत है। हमार पतोह ही कि दिनौ रात लड़त ही, लेकिन चोरी चुप्पे मा जैसे तनिक भर देखत ही, लाइके हमें एक बार खइका बहाए जात ही हमरे अगवही पिछवही। तब आखिर हम इतना बड़ सजा काहे खातिन देई, काहे खातिन देई? वह अपने किए के फल पाई गई ही, समझियो? कटहर चोरी करे के सजा उन्हें मिल गवा है, अब वसे ज्यादा उन्हें सजा नाहीं देए के चाही। अरे बपई, ई अबहीं तक त अइसन भरवान रही, अइसन भरवान रही कि जैसे लागत रहा कि पहाड़ टूट जाई। अब कैसे इतना मनहक मा होइ गई हो बनवारी? हैं? कैसे इतना मनहक मा होइ गई? अच्छा, देखाओ, आज के बाद आइंदा अइसन गलती ना किहो, समझियो? तुहें खाए पिए के जरूरत पड़ी तब आयो हमसे कहो, हमसे ना पायो त ललकनी से कहियो, ललकनी नाई दिए के तैयार होई त बनवरिया देई, समझियो? लेकिन चोरी ना करी कि चोरी कैली। उठा, अब रोवा ना, रोवा ना, जाओ उहीं नला है बगलिया मा, अब मुँहा धोइ लियाओ, आ सुइया पोछ लेवाओ, हम तोहर गोड़वा धइ ली, तोहरे समनवा हथवा जोड़ लेई, जवन गलतिया किहे हयू। हे अम्मा, त हमें माफ कइ दिहियो, हमें माफ कइ दिहियो अम्मा। हाँ, हाँ बच्चा, तुहें माफ कइ दिहन है, तुहें माफ कइ दिहन है। हम त वैसा सजा पाइ गएन है कटहर चोरी करे के, लेकिन अब हमें सजा ना दिहव अम्मा, अब हमें सजा ना दिहव। अरे बप्पई, अबहीं ले देखा बूढ़ा कैसन तनक तनक के बोलत रही, अब देखा कैसन चुप्पी मार लिहे हई। अरे हमार बप्पई, बूढ़ा का बदलत टाइम नाहीं लागत है कि बूढ़ा का बदलत मा टाइम लागत हुए, कुछ गड़बड़िए बात है, तब्बे बूढ़ा ऐसे पिघल गई ही, नहीं तो पिघले वाली नाहीं है।